का हम अकेले डाल दे पन्नियों पर? बात तो सही है। ये चटनी घोड़ा है, पिए तो बहुत चला के पीछे पीछे। बोला कैसे छन्नी पन्नी डलवा ले। इज्जत से पन्नी डाल दे, दोबारा ना कहे पड़े। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? हाँ भाई यार, दिनेश भाई, कितने बुलाया? कैसे मार करखिया उरखिया लगाया यार? करखिया ना हो यार भाई, मेहररुआ मारे से। काहे बिना मारिन? का बताई यार भाई, कई दिन से कहे जौना छनिया पन्नी डाल दे, नहीं बारिश होइ जाए। अच्छा। ओकरे बाद हम ओकर बतिया इग्नोर कइ दे यार। ओकरे बाद जैसे हम अंदरवा गए, अंदरवा से उठा के फेंके तो बहरवा गिरे यार। ओकरे बाद दो चार पड़ाका मारे से मुँह ना पे। वही यार मुँह ना करिए। यार, तो मेरे भी बात ना है। नाही, कोयरे चली गई। एक काम करा, चला फटाफट पन्नी डाली, मौसे जाई घरे। अच्छा। बहुत बहुत धन्यवाद यार भैया, जो ना हमारा काम है, जना मेहरा बहुत मार दिया। अरे नहीं यार, आपका दोस्त होते हैं, चले यार, कुछ पिए के मिल जाए, मजा आ जाए यार। बात तो सही कहता है यार, पिए तो मन हमरो कहता है, लेकिन यहाँ कुछ जुगाड़ करते हैं यार। का क्या भैया? कुछ ना भौजी, कात रह जाती घरे। आज सारी बात।